अरे वाह वाह, हमार जादुई मशीन, जा जा, बड़ा माल का पता लगाओ, जा। का रे सारे, तुअर बड़े बड़े कारनामा देखि के हम तुअर नाव बहादुर रख दिहन, अब आज ही तक का होइ गए, तुअर ड्रोनवा आगे काहे नहीं बढ़त ही? ए उस्ताद, का बताई, आज ही हमार कैमरवे नाई काम करत है। नाही भैया नाही, कैमरवा नाही, झूठ बोलत है, इनका दिमकिया नाही काम करत है, दिमकिया। चलाओ दिमाग चलाओ, हाँ दिमाग का बत्ती खोल, नाई तो यहीं पकड़ के कूटा जाबे कौनो देख लिहिस तो। हे उस्ताद, आज हमरे दिमाग का बत्ती न जल पाई। काहे रे, का भय तोका? अरे उस्ताद, जेकर जीव लाग हुए घरे मेहरारू मा, तेकर दिमाग कहूँ और कहाँ लागी? इनका जीव लाग है दारू और मेहरारू मा। अरे सारे, हम बड़ा टारगेट बनाए ना, ढेर हाथ मारे का, बड़ा माल लूटे का, आ तहार दिमाग जब फिर गए तो कैसे हमार टारगेट पूरा होई? वह तो कहित है भैया, फोकस करो, फोकस करो काम में पहिया, लेके चलो, लेके चलो, आगे बढ़ाओ ड्रोन आपन। हे उस्ताद, अगर जो कहूँ दारू और मेहरारू का जुगाड़ होइ जात साँझी भरे मा, तब अपन दिमाग चलाए लीत हम। चल ठीक है, लेकिन आज कम से कम ना 50 लाख का माल लूटे का है, 50 लाख का। ठीक है भैया, ठीक है, दिमाग लगाइत है हम। हमार संझा का जुगाड़ बैठी ना, ले चलित है हम। बड़े वाले घरा जौन बिल्डिंगिया बना है ना, चार पाँच तल्लवा, बड़ा कै ऊँच का है, दूर भरे मा, वही बढ़िया लेके चलित है अपन कैमरवा हम। हमार कैमरा पता लगाई, आ चली वहीं, वहीं चली सब जने डाका डारा जाए। अरे मोरी मैया, एतने दिना से पाई पाई जियरी का धरे रहन, बुढ़वा का खून पसीना मेहनत कई कमाई, केतना मेहनत कई के धन बटोरा, जुआ दहिजरे के पूते निर्दयी पापी लोग हमार सारा धन उठाए लई गइन। कही कि सब जागत रहो, अपन अपन सही जाओ, लेकिन केउ नाहीं माना। आज हमरे ऊपर आखिर में बिसाई गए। केउ का जात है, केउ ना दुआरे बैठे न रखावे कि हाँ आवे दहिजरा के पूते मार दी गोड़ टूटी जाए। अरे रे हमारी मैया, का डरवा ऐसा नाई छेड़िन दहिजरी के पूते। ना रोया काकी, धन गा धन फिराई जाई, ना रो, जुका तसल्ली दियो, शांत होइ जाओ। कैसे शांत हो जाई या दुलहिन? बुढ़ऊ कमात रहे, त हमहू तान घूमर रहे कि हमार बुढ़वा कमात दलम्मे दलम्मे खर्च करो। अब बुढ़ऊ बैठ गए, कहाँ पाइब दमड़ी, कहाँ पाइब चीज गहना। अरे बहिनी, यही मा हमरे बिटिया गहनवा धरा रहा दादा। ना रो ए मलकिन, ना रो। हम फिर करब मजूरी धतूरी, पैसा बटोरब, तोहे खातिर चीज बनवाए देब, जौन कहबो तवन। आही रे हमारी माई, केतना बेचारी रुआवत ही, केतना दुख भवा। ये चुअर, ये चुअर, ई केहू के दर्द तकलीफ नाई जानते, केतना दुख दियत हैं सबका बताओ। जेकर लूट लई जात हैं घर, केतने मेहनत से धन बटोरे धरे रहत है ते अपने लड़कन बच्चन के खातिर, बकी देखाई। अरे अम्मा, यह मेर चोरी हम ना देखेन दादा, एक्को डरवो ना छोड़िन कौनो। बक्सा वैसी खाली, पूरा अलमारी वैसी खाली। अहो बड़का टंका धरे रही, वो लइ गए देखाई, वो पूरा झरझराए खाली कइ दीन। यह मेर कुल लूटिन दादा। मनई कहत है, आग लागत कुचरी बढ़नी ना बचा, चोरी भय कुचरी बढ़नी बचा, बाकी इनके हियाँ कुछ भी नाई बचा, कुछ भी। कुल बटुअर लइ गए, न जानी कहाँ का दुर्भिक्ष रहे, दुर्भिक्ष, चुअर, छी चुअर। अरे दीदी, मोहरवा तो सब रहे जागत रहे है, ये कौनी कहीं हाली गए चोरवे दहिजरे? अरे बहिनी, नाई पता पायन दादा, नाई पता पायन। कुछ खुड बुड हुआ त बाकी दहिया हिलाई कि उठी, बाकी उठी ना पाई, उठी उठी गिर गिर परी, समझी ना पाई कि का हुआ त बाटे। इतना 2 घंटा के बाद में देखी त पल्ला खुला, अलमारी बक्सा कुल खुला, नंगा, अकेले बेचारे पराइन, कुछ भी नाई है मान। कुल लूट लइ गइन। आज हमार आत्मा जरत है न दहिजरा के पूतन का सराप। हम सराप देब, मेर मेर का सराप देब। हाँ, के लड़कन बच्चन के नून पर रोटी, रोटी पर नून ना जुरे, हरदम दुर्भिक्ष बना रहे। जाए चोरउ दहिजरी पुतऊ, हमरा बुढ़ापा के सहारा छीन लिया। हाँ, दू चार ठो धरे रहन, यही लालच से लड़के हमन का सेवा करते। ना रोए काकी, ना रोए, का करा जाई, तहार रोई देख के हमरा रोवाई आई जाता है। बहुत तकलीफ तो देबे कीन कुल। का बताई भइया, हम नाई जानन हा कि ऐसो के मनई होत है। केहू गरीबे के दुखिया के घर है, मड़ई कुरिया है, नाई परिवार है, दुइये परानी बुढ़ी बुढ़ा हम हई, लड़किया बच्चा हइये नाई है, सब बाहर है। हाँ, तब हमार घर नाई छोड़िन। इतना निर्दयी चोर है कि का बताई हम। अरे हे अम्मा, आ कहिया खड़ी भई हुआ, हमहू जिज्जू हई, आओ, घर अपने क्यों ना है दादा, एह मेर के ना हुआ कि हली जाए दिन दहाड़वा चोरी कइ लिए। आ देखती हुए ऐसे थी, दिन और रात सब बराबर भा, रतिया के लूटत है दहिजरे के पूते, आ दिना के लूटत है। हाँ बहिनी, सही कहियो। ए मटकी, भैंसिन का भिड़ावे के बियरी होई गए, और खा के चन्नी पकवाए रख मूठा नाई है। जा, जा, झट से चरी काट के लाए के बोझ तो, जा। ए अम्मा, हम ना जा पाइबे, हमरे बड़ा डर लागत है। हाँ, वह देखा टुनटुनवा के मम्मी गए रही घास काटे गन्ना मा, चरवे छेर लीन, झाला पहिरे रही, आ नाकी में बड़ा कनथनी पहिरे रही, तो छेर लीन चरवे, हम ना जाबे अम्मा, हम ना जाबे। माटा काना, केतना तू गहना लादे बाटू, कहाँ तू गहना लादे बाटू, जनता हाथ छेर ले हैं चरवे। जा सीधा चली जाओ, जानियो। हे जी, हम का कहत रहन ना कि चला जाओ पंडा बाबा के लगे, नहीं साईं गोसाईं बाबा के लगे चला जाते, देखौते कि हमार धना कहाँ बाटे, मिली कि नाहीं मिली। हैं, ना लौटते उन्हन तरहन के ऊपर ना कुछ कह कराए देते। इतना परेशान होते ना उन्हन के, उन्हन के लैट्रिन निकरे लागत गीला गीला, परेशान हो जाते तो जानी जाते, अलौते के जाने धई जाते हमार धना, हमरे बुढ़ापा के सहारा। अरे अब मलकिन, तू परेशान हो, ऐसे कुल कहत हू ठीक है, जन तू कहत हू ओकरे बारे में सोचब। नाही, नाही करत हू मटकना, घसिया काटे ना जाबा, त सझवा के बाल्टिया लेके जाना बैठत हू भैंसिया के तरह, त लतवे मारी लातवे। त नाही अम्मा, हम अकेलो ना जाबे, हमरे साथे ललका चले, दखिनहा चले, आ नाही तो ही कहूँ चरवा मिल जाई त। तब का हो जाई हथियो, का हो जाई? तू का उठाए ले जाई, ये हो जाई, लेकिन उठाए ले जाए त उठाए ले जाए, हमें कौनो टेंशन ना है ना, जाओ चली जाओ। जा बहिनी, एतना कुल चारी ओर हल्ला है, हल्ला नाई, सही सही है, एतना लुटाई कुल करत ही, गन्ना उखड़ी में चरवे लुकान ना आती। अब गन्ना के बीच में हमार पठवत ही हमरे बूढ़ा चरी काटे का, चरी काटी, घास काटी, वहीं कुल बैठा हुआ, वहीं धइका हमार चटनी बनाई दिए, चटनी। ए दखिनावा, चल तहूँ चल हमरे साथे बहिनी, हमरे बहुते डर लागत है, सिवनवा जाके नाई जियरा कहत। अच्छा, हमार जीजी, हम तोहरे साथे कैसे चल सकते ना? हमें जब घर ही में डर लागत, हम दूनों तरफ से दरवाजा बंद करके घर ही में पैक रही थे, बहिरे नाई निकरित, तो हम सिवाने कैसे जा सकी थे? जाओ जीजी, जाओ, तू ही जा सकत हो। तो हमार जीजी तो बड़ी पहलवान हिन, वीर हिन, बहादुर हिन, केहू से नाई डराती। अब देखा करो हमरे जीजी, काट लई है एक बोझा हचकौआ चरी। अरे हे चरवा, हमरा लइ गयो गहना, हमरे बिटिया का लइ के गयो रे दादा। निक निक लइ गयो, झंझट से हम छुट्टी पाएन। हाँ, हमार जीव में लाग रहत रहा, हम लइ गयो छुट्टी मिला, बहुत निक किहो, बहुत निक किहो। अरे भइया, बुढ़िया हमार पगलाए के बताओ, कहती बहुत नीक किहो, बिटिया के घर वाले धन मांगे लगिहैं, चीज गहना, त का करबो बूढ़ा? आय, कहाँ से दिहबो? कह दिया, चोरी आइगा, तार चिजिया गहना चोरी आइगा। ना मनिहैं त कह दिया, बेच खाइ लेहन, बेच खाइ लेहन। सही पगलाए गए, बिल्कुल पगलाए गए बुढ़िया हमार, धन एकर का चला गई, पगलाए गए। चल रे हे दखिनहिया, चल, ए बहिनी, चल। ए ललकी दखिनहिया, जतन हम काट लाग बहिनी, हमार हिम्मत नाई कहत है, चरिया खेतवा महले का बगल गन्ना बाटे, बड़ा डर लागत है। जा जिज्जी, तू अपने जीव का बहुत महाती हो, हमरन का नाई महाती हो। आ, सुने थे गन्ना ना बैठा रहत है चरवे। हाँ। अरे हमार जिज्जी, हमरे बड़ा डर लागत है, चोरी चपाटी से निकले ना, और कम हुए का, और दिनों दिन बढ़ा जाता है, दहिजरी के पुतवन का मन बढ़ा जात बाटे। आ हमार जी जरा कहत है ना, रिसिया लागत है। कहो हे जीजी, कि तै ऐसे करा जाए ना कि चलो तीन जनी मिलके काटा जाए, और जहाँ मिली हाँ दहिजरी के पूते ना, ले गोदाहा, ले गोदाहा, ले गोदाहा, उन्हें वही ओलार दिया जाई। ए बहिनी, हिम्मत दिखाओ, तहरे दोनों जनी जाओ, हम ना जाए पउबे, हमार दिल धाक धाक, धाक धाक, धाक धाक हमार जरा करत बाटे। अरे रे मोरी मैया, अरे वो देखो जीजी, कुछ खुरखुरान, खरखरान, दादा, पतिया गन्नवा का खरखरान। हाँ? कहाँ री, कहाँ? अरे भागा हो ललका जीजी, दनवा यहू आइ गए। अहि रे मोरी मैया, हे ललकी दखिनहिया, हम अकेला छोड़े कहाँ जात ही? रुकि जा, रुकि जा, रुकि जा। अरे जीजी भागा जा, हमरन का अपन जीव बचाए के तू भाग लिया जीजी। अरे रुक जा रे, हम मसीनिया हमरे मुड़वा पाए के दादा, रुकि जा। अरे बहुत बड़ा पहलवानी दिखा रही, हिम्मत दिखा रही, अब का भाई टाटा फिर से हो गई। आइगा, मजा आइगा। जन कहियो माल नाई मिला, आज मिल गए। बड़ा मस्त माल हाथ लाग है भैया, एकदम गुलगुलवा। अरे हे भैया, हम तोहरे हाथ जोड़ी गोड़े गिरी, हमें उतार दे भैया, उतार दे, हमें ऊंचाई से बहुत डर लागत है, बहुत डर लागत है, हमार तो जी निकर जाई। तुहैं अपने घरे हम लइके चलब, अपने घरे अपने साथे रखब। तुहैं उतारे खातिर थोड़ू ना उड़ाइत है, हैं? ए भैया, तोहरे लोग का धन धरम चाही ना, रुपया पैसा ना चाही, ना चीज गहना चाही, ओका कुल हम देवाई देत बाटे, लेकिन हमें उतार दियो, उतार दियो। कवन गारंटी है कि तू हमरन का धन दौलत चीज गहना देवाई देबो? तहरे हाथ मा त है नाहीं। अरे वाह बाबू, अपने सासू अम्मा से कहि के देवाई देब, सासू अम्मा से। नहीं भैया, नहीं, एका छेड़े ना, गोल मटोल लट्टू कहीं, इनका लइके चल अपने लोग का जहाँ अड्डवा बाटे ना, हाँ, वहीं लइके चल। इनके कहे हमरे लोग कैसे मान ली कि अपने सासू अम्मा से धन दौलत देवाए देहैं? अरे हे नाई भैया, हम सासू अम्मा से ना कहबे, हम तोहरन का अपन चीज गहना जहाँ धरा है जगह बताई दी था ना, जा तोहरन लोग निकाल लियो, निकाल लियो, कुल धन ले लियो, कुल धन ले लियो, बाकी हे भैया, हाँ, हमका छोड़ दे भैया, छोड़ दे हमका। ठीक है, बताओ कहाँ रखे है चीज गहना रुपया पैसा? अरे भैया हो, वही गौवा के बहरवा ना, एक ठो परती पड़ी है, परती। वही में ना 4 साल से घूर गांजा जात है इकट्ठा में। एम कुकुरा बिलारी का लैटरिंग पैटरिंग सब का है, भेड़ बकरी का, बकरियो 20 ठो हमरे जियाई बाटी। वही में यहाँ बुढ़िया हमरे ना एक ठो खाना है बड़ा का, वही में कहीं कहीं गोबरा में यहाँ खदिया में ही धरे ही। जाओ हम बता दे भैया, जाओ ले आओ, आ हमें छोड़ दियो। अरे वाह उस्ताद, बहुत होशियार मेहरारू है भाई। हमरे लोग का कैसन उल्लू बनावत ही, चूतिया समझत ही हमरे लोग का। बताओ ले, सोना चांदी घूरे गढ़ हमके गाड़त है, धरत है, हाँ? अरे लई चल भैया, ई गोला मटोला टमाटर जैसन मेहरारू ना अपने बड़े काम का चीज है, एका छेड़ब ना हम, लेकर चलित है। अउ नाहीं त का, बहुत दिन से बहुत माल लूटा गए। अब लई चलो मेहरारू। अरे, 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 हे अम्मा, हे अम्मा। का भय रे? का भय, तना घबराए बाटे, का भय? अरे, अरे अम्मा, डरना, बड़की जीजी, हे अम्मा, हे अम्मा। का कहे तै, का कहे, हमरे कुछ समझ में नाहीं आए। अरे अम्मा, चोरवा, चोरवा, डरनवा, बड़की जीजी। ई का देख लिहिस दादा, एकरा सोझा बोली ना निकरे ना, एकर भाषा हमरे समझ में आवे। अरे हे अम्मा, डरनवा से नी बड़की जीजी का चोरवा टांग लइगा, टांग उठाए लइगा। हाँ?